ललकी चुनरिया में कवन गुन हो माई गइलू लोभाई। ललकी चुनरिया में कवन गुन हो माई गइलू लोभाई। नीला या पीला माई के मन का ना भावे, नीला या पीला माई के मन का ना भावे। ललकी चुनरिया में कवन गुन हो माई गइलू लोभाई। ललकी चुनरिया में कवन गुन हो माई गइलू लोभाई। अड़हुल के फुलवा में कवन गुन हो माई गइलू लोभाई। बेली चमेली माई के मन का ना भावे, बेली चमेली माई के मन का ना भावे। अड़हुल के फुलवा में कवन गुन हो माई गइलू लोभाई। अड़हुल के फुलवा में कवन गुन हो माई गइलू लोभाई। ललकी चुनरिया में कवन गुन हो माई गइलू लोभाई। ललकी चुनरिया में कवन गुन हो माई गइलू लोभाई। पूड़ी आ सब्जी माई के मन का ना भावे, पूड़ी आ सब्जी माई के मन का ना भावे। हलुआ या पूड़ी में कवन गुन हो माई गइलू लोभाई। हलुआ या पूड़ी में कवन गुन हो माई गइलू लोभाई। अरे बाप रे दादा, देखो, एतने ठंडी में हम नहायन है, लइके निकरन है वहाँ से तुलसी जी का जल चढ़ावे खातिर, लेकिन अबहीं पतोह हमार निकरी नाई है घर मा महकी बहिरे कि चल के वहाँ जल चढ़ाए दे। बताओ, बताओ, घर के तो कौनो मान सम्मान, इज्जत ख्याल रहते नाई है कि कौनो इज्जत ख्याल रहे। बताओ, अकेले हम केतना ले काव करी? ए दुलहिन, दुलहिन हो, अरे हमरे गगरवा महकी पनिया खतम होइ गई है, तनी एक बाल्टी लाइकर पानी दइ देती तो बहुत बढ़िया रहत बच्चा। का मम्मी जी, का आप कर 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 लगाए हयू? अरे दुलहिन, कहत रहन है कि हमरी गगरवा के पनिया खतम होइ गई है, तो नाई है एक बाल्टी पानी भर के हमें दइ देती, तुलसी जी का तनी गदगदा नहुआई देइत, काहे कि यह ठंडिया में वनहो सिकुरा है ना, यही के नाते। अरे बड़की भौजी, तू हियाँ हई हो, गयन रहा तोहरे लगा दादा, लेकिन पूछत जाचत, पूछत जाचत पता लाग है कि तू गई है मंदिरवा में तुलसी जी का जल चढ़ावे खातिर। आ जाए रहा सुख्या भैया, तोहरी तनको लाज नाई लागत है, आइ के हमरे समनवा खड़ा होइ गए है भला भाई, आय? ऊ काहे बड़की भौजी, कौने नाता हमरी लाज लागी? आय? बतावा, हमें बड़के भैया हमार, ओकरी बाद में हम तुहसे लाज शरम करी? ई कवन बात भवा है? अरे का तू मने हमरे बबुआ के बप्पा से छोट हौ का लागत है? मने और का भौजी, तुहैं का बुझात है? हम बड़के भैया से कहूँ बड़ा हन? अरे उमिरिया बुढ़ाई गई है, लेकिन जैसे कहा है कि अबहीं कौनो कद नाई है कि कौनो कद हुए, खाली देहिया बुढ़ाई गा है। उमिरिया अबहीं बहुत छोटी है, बड़के भैया से बहुत छोटी है। ओहो, अरे हम तो भुलाइ गए रहन भैया, तू ही हुआ सुखे बाबू। हाँ, हम्मे कहत रही कि जवन हमरे बबुआ के बप्पा हैं नाई, कहत रही कि बहुत बढ़िया हमार प्रेमी हैं, बहुत बढ़िया हमार दुवस हैं, खात पियत मा, उठत बैठत मा आवत हैं, हमही के बलावत हैं, तो तू ही हुआ सुखे। बस बड़की भौजी बस, बहुत सही लाइन पकड़ियो है, हमही हुई सुखे। बड़के भैया के काव हाल खबर रहत है दादा? बहुत चिकने रहत हैं भैया, बहुत चिकने रहत हैं। देखो संतोषी माता के यह तुलसी जी का आयन रहा जल चढ़ावे खातिर, देखो तोहरो दर्शन मिल गई है। पतोहे का जगायन रहा कि नाई है लाई के दुई बाल्टी पानी भर के पसरिया मा धइ दे, केहू आवा गवा पियासल होई त कहाँ पानी पाई जाई। लेकिन पतोह तनको सुनते नाई है कि तनको सुन लियाई। अच्छा हे सुखे भैया, कबो भेटाए के होई त फुर्सत मा घरे आयो। घरे जब अइबो त फुर्सत मा बात होई, कुछ चाह पानी के व्यवस्था होइ जाई। और हम चली तहन घरे, ठंडी बहुत जोर से लागे लागी है। देखा हमार गोड़वा हथवा सब बुढ़नाइ गई है, जिभिया उभिया सब बहरवा निकरि आवत है, बतिया नाई हमरी निकरत है कि बतिया निकर जाए। ठीक है भौजी, ठीक है, तू चलो घरा, ओकरी बाद में हम आइबे। ठीक है, बिहान आई परब, मोहलत निकारि के और दुनहो परानी से मिले खातिर हम आइब घर का, समझियो? ठीक है, ठीक है सुखे भैया, भुलाया ना, हम देख लिहन है, हमरे बहुत याद आई, बहुत मोह लागी हमरे। कौनो चिकौआ नाई आवत है दहिजरी पुतवा, कि अनहरन का हम यही लागे बेच देई। मारिस है हमार जीव कचवा दिहिस है हमार पतोह। ई नाई कहत है कि घारी भर छगड़ी राखेन है। तो दुई चार ठो बेच के हमें वहाँ की खतम कइ देई। हाय ले, हाय, हाय। हाय ले, हाय, हाय, हाय ले, भतारी काटी, हाय ले, हाय, हाय, हाय। कैसे घारी भर छगड़ी हगिया कइ भरे ही, बाप रे दादा, पकड़ के पूरा घरा भर गंधवाइ दिहे हैं। केहू आवे जाए तो काउ कही, जब कहूँ हमार दमाद आए जाई तब देखी तब वैसे कपारे पर हाथ धइ लेई। या बहिनी, बहिनी रे, बहिनी, ए बहिनी, के जाने कहाँ चली गई दादा। हमार बोलिया नाई ओकरे कनवा तर परत है। ई नाई कहती है कि महतरिया काउ चिल्लाई चिल्लाई कर बलावत ही, जाई कर देख लियाई। तनिको भर उ सुनते नाई ही कि सुन लियाई। अरे ललिका दखिनहा, तोहरे दुनहो जनी कहाँ जात ही हो? अउ उहो एक्कै नियर के साड़ी पहिर के, ई कहूँ पार्टी पर जाती ही का लागती है? अरे नाही अम्मा, तू जानती हो नाही, आयन रहा तुहैं कुछ खुशखबरी, खुशखबरी बतावे दादा। अरे अम्मा जानत नाही हियो, कहाँ गई ही मोटका जिज्जी, नाही देखातिन, वह तो कहूँ देखाइए नहीं परत ही। अरे दुलहिन, काव बताई हम तोहरे पचन से, काव बताई दादा। गई रहा वहाँ, कहिन कि जाई वहीं अंगनवा में तनी तुलसी जी के जल चढ़ाई देई, नहायन है दुई लोटा तबे। तो उहे गई हैं जल चढ़ावे, और कहाँ जइहैं बच्चा हमार, बैठा तोहरे पचन। अरे नाही अम्मा, हमरे लोग बैठब नाई, वह तनी बड़की जिज्जी से काम रहा, तो कहेन कि नाई हम वनहू के कनवा भनकिया छोड़ दियाई, वनहू जान जाए। अरे ललका दखिनही, ललका दखिनही, ई तोहरा कहाँ जात ही बहिनी? आय, भिनहवा भिनहवा हमरे घरा देखाई परी है, का बात परा है? का बताई बड़की जीजी, का बताई हम तुहसे, बड़ी गजब होइगा, गजब दादा, बड़ी गजब होइगा। अरे बहिनी, का गजब होइगा हो? आय, का गजब होइगा? हमरी तो कुछ पता ही नहीं चली है कि कुछ पता चली गई हुआ। अये बूढ़ा तो बहरवे रहत ही दिन औरतिया, लेकिन तब्बो ले नहीं बतावत हैं कि का हुअत है गौवा टोलवा मोहल्लवा में, का अपने घरा में हुअत है, कुछ इनके समझे में नहीं आवत है। अरे बड़की जीजी, जनतिउ नहीं, जनतिउ नहीं, जवन वह वनकै काव कहत है, काव नमवा है दादा, चिरहगना है, चिरहगना है, जानत हिउ? हाँ, हाँ, जानित हन, जानित हन, बहुत बढ़िया से जानित हन बहिनी, बहुत बढ़िया से जानित हन। का भवा? अभी 2 महीना भवा है बियाहवा किहे है बेटवा के। अरे बड़की जीजी, देखेन है अपने प्रेमिका का, अपने आशिक का बलाए लिहे है, ओकरे बाद में कहत है कि यह घर का रीत रिवाज नाई सही है, हम अपने आशिक के साथे मा जाइत हन। बताओ ले हाल, यही मेर कई लीला हुअत है, कैसन दुनिया बियड़ होई गवा है। अरे बपई रे ददई, अबहीं 2 महीना भई है बियाह भए, और यही मेर के करम करत ही उनकर पतोहिया। हैं? जा या चिरहगना है, कहे न रहा कि पढ़े लिखे वाली बिटियन से बियाह ना किहो, जवन बिटिया डबरा डबरा गोबर बीनत ही, वही बिटियन से बियाह कइ दिहो, लेकिन माने नाय रहे हमार बात। अब बताओ, पूरा इज्जत तो माटी मा मिलाए दिहे है। चलो चली तनके देखी तो, कहूँ रुकी होई तब ओकर खबर लइ लियई तहन हम। अरे नाही बड़की जीजी, हमका तो डर लागत है, हम नाई जाबै। कहे कि उनके पतोह बेफाटे गारी दियत है, देखत नाई है उल्टा सीधा, आगे पीछे ऊपर नीचे, तुरंत तुरंत गरियाए दियत है। आज मैं गरियाए दिहे ना भतारी काटब, तब आज उनका हम करनिया बनाए देब, करनिया। जेका कहत करनिया बनावत, वैसे हम करनिया बनाए देब उनका। मनही काव जनी है। तब चला और का, चला हमहू चलित हन संघरिया मा। कहूँ नाई जाए के है रे बड़की, कहूँ नाई जाए के है। आपन घर के देख, दूसरे घर के ना देखे जा, समझे? इतना ठंडी होती है, नहाई के आई हस, जा तनी आग बार कर गोड़वा हथवा सेक ले, समझे? नहीं तो ठंडी लाग जाई तो फिर मरबे छुट्टी पइबो, इतना समझे रहे हो। अरे नाही अम्मा, तनी जाए दियो, जाई हमहू गौवा के समाचार लइ आई, काहे कि समाचार नाई मिलत है तो दिल नाई खुश हुअत है। तो ललका दखिनही अइबे किहिन है, तो उनके संघरिया में हमहू चली जाई, तनी देखि आई कि कैसन रही, केतनी सुन्नर रही उनके पतोह, जौन अपने आशिक का बलाई लिहे है अपने ससुरारी मा। हाँ, हाँ, चलो बड़की जीजी, चलो, नहीं तो कुल खेल खतम होइ जाई, तो मजा नाई मिली। चलो। नाई तै मनबे रे, हैं? नाई मनबे, नाई घुसुक के जाबे वहाँ से। बताओ, केतनी हिम्मत होइ गई है एकरे। नाई मनबे, नाई लौटे, अब्बा यही बगदवा से तुमका चीर दिया अब्बा, तोहार हम नतैया दिया थी दिया भाई। जाओ हो, जाओ, कहे न रहा, लेकिन तू हम्मे मारी बेइज्जत कई दिह्यो, माने नाई कि मान जाओ। अरे, ई का भवा हो, चिरहगना है, ई का भवा दादा, आय? लिहे तलवार खड़ा हौ तू, का भवा आखिर? अरे भौजी, नाई जानत हिउ, मारी से हमरे नखुनन दम कई दिहे है। देखो, देखो कैसन अपने आशिक का बलाई के उनके साथे मा जाती है, आय? बताओ हमें। देख लियो चाची, जब से हम यह घर मा आयन है, हमें कौनो चीजी का, कौनो चीजी का सुख नाई मिला है। यतना खर्चा खबारा हुअत रहा, लाई कर हमारी आशिक चुप्पे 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 दई के जात रहिन, तब दहिजरी पुतऊ लोग चोरी चोरी खर्चा करत रही। अब आज बताओ कि जब हम उनसे पूरा खर्चवा लीत हन, वह लाई के दियत हैं, नमवा तोहार करित हन, तो बताओ ये हमें हमार कवन बुराई है? लेकिन यह घर के, यह घर के चाची बताइत हन, तनिको इज्जत का थया नाई है कि तनिको इज्जत की थया हुआ। अब हम नाई रहब, समझो, यह घर के बुद्धि विचार नाई ठीक है। ऐसे बढ़िया हम अपने आशिक के साथे जाइत हन ई घर छोड़ के, अब हमें यह घर मा नाई रहे का है। अरे बच्चा, जब तुहैं ऐसा नाई करे के रहा, तो चिरहगनाहे के इज्जतिया का करे के लीलाम किहू? का करे खातिर बर बियाहे में इतना खर्चा किहिन? आय, करही के नाई चाही। बताओ हमें, वनहू के इज्जत जाई, उनके लड़कियों के जिंदगी खराब होई कि नाई होई? अरे चाची, वह में जिंदगी खराब हुए के कवन बात है? हम पहिले से इनसे प्यार मोहब्बत किहन है, इनके अपने जान से बढ़ के हम जानेन है, मानेन है। इनका बगैर रहब हमरी बहुत मुश्किल, बहुत पहाड़ लागत है। अब इनका हम अपने साथे मा लइके जाबे तो लइके जाबे, यही के नाता देखो मोटरसाइकिल लाई के हम खड़ियाए दिहन है, समझियो? अरे ललका, नाई जानत ही, देखो कितने गर्मी से बोलत है, जैसे लागत है कि बियाहा हुए बियाहा, जवन बियाह के लावत है, इतना मर्दई से वैसने बोलत है दादा। अरे तब बोली काहे नाई हो दखिनाही बहिनी, बोली काहे नाई? जब पूरा खर्चा ऊ थामती है, छोट से लइके बड़ा तक, तब बताओ आखिर काहे नाई बोली? आय? लेकिन बच्चा, ऐसन कुल करब ठीक नाई परत है, समझियो? अरे मानित है कुंवार रहियो, नाई केहू जानत रहा, तो कौनो बात नाई है, लेकिन आज तू ब्याही थवही हियो, अपने घरे अपने आशिक का बलाए लियो, तो कैसन लागत है, हैं? तनिका भर नीक नाई लागत है, गांव इलाका थुड़ी थुड़ी मचाई देई, समझियो? जैसे बलाई है वैसे अपने आशिक का वापस पठाई दियो, और तू जाए के घर में अपन चुपाई मार के बैठो, जहाँ से मन करी दहिजरू के, उहाँ से लाई के तुहें खियइहें पहिरइहें। अपने आशिक से फोन फान मिलाई बंद कइ दियो। नहीं चाची, हम नाई मानब। यह घर के बुद्धि विचार तनिकौ नाई ठीक है, तनिकौ नाई ठीक है। तुहका का पता चलती है, दूसरे घर के है जावे। ए का बड़की जीजी, लाख भर के जबान खाली करत ही, जवन बेशरम पतुआ ही कि पलट के ताकी नाई। घर में घुसे के तो बड़ी बात है, मने देखो कैसन चढ़ाए बढ़ाए के आपन बतिया लगाए ही। ई नाई कहती ही कि बड़ा बड़कवा होई के कहती है तो लाओ, ला शरम कई के तनी घर में घुसर जाई, जात नाई है घर में, समझियो? इज्जत सारा धोए धाए के पिया है। हाँ, हाँ, ललका बहिनी, हाँ, सही कहत ही उ। सारा इज्जत धोए धाए के पिया है। और चलो, चलो अपने अपने घरे, जैसे उनके पचन के मन में आई समझौता करे के, वैसे समझौता कर ली हैं, समझियो? हाँ, तो तू हमका ई बताओ, हमरे संगे में चलबाओ कि नाई चलबाओ? काव हम कही तुहसे, बलाय तो लिहन रहा, लेकिन काव कही, देखो केस थोड़ी थोड़ी मचाई ही, चली जाबे घरा महकी त निकर के पूरी गौवा भर में हल्ला मच जाई, समझो? तो नाई है तो वैसे चला जाओ, कब्बो वैसे मोहलत मिली, बस अचके मा दुनहो जने फरार होई जावा जाई, समझो? अच्छा, तो तू हमसे प्यार नाई किहिउ रहा, खाली झूठा नौटंकी किहिउ रहा, खाली हमरे कमाई के खाए के जानिउ रहा कि जितना हम कमाए कमाए दे, तू खाए लियो पूरा, हैं? समझियो? यही खातिर तू हमसे प्यार किहिउ रहा, हमार जायदतिया देख के। अरे नाही हो, ऐसन ना कहो, जब तू ऐसन बोल दियत हो तो हमार करेजवा फाटे लागत है। ई बतिया ना बोलो, के जाने काहे नाई नीक लागत है, लेकिन वह बतिया तू घूम घूम ऐसे फोनवा मा कहबो, आज समनवा पहुँच गयो है तब्बो कहती हो, तो ऐसन कुछ ना कहो। देख ले बाबू भैया बहिनी लोग, तोहरे बचन देखो आँख दीदा पसार के, ये चिरहगनाहे के घर के भेदभाव नाय ठीक रहा, यही के नाता उनके पतोह अपने आशिक के अपने घरे बलाए लिहे है, समझियो? और तोहरे पचन बुरा ना मान्यो, जब इंसान खर्चा नाय दे पाई तो अपने आशिक प्रेमी का बलैबे करी घरे पा। और हाँ बाबू भैया देखो, आपन बेटवा बियाहेव, त जवन बिटिया घास छोलत होई, गोबर कंडा बीनत होई, वही से बियाह किहो, लेकिन पढ़ी लिखी बिटिया से बियाह ना किहो, काहे कि वो अपने आशिक प्रेमी से फंसी रही, ओकरे बाद में आई, जौन चीज गहना थोर बहुत धरा रही, कपड़ा लत्ता, तवन कुल समेट के अपने आशिक के साथे फरार होइ जाई, समझियो? हाँ भैया बाबू बहिनी लोग, देखो, अपने आशिक का आज हम बलाए लिहन है अपने घरे, और हम इनके साथे मा जाइत हन। तोहरे पचन के बुरा ना लागे, देखे मा तो वीडियो बहुत अच्छा लागी, वैसे कॉमेडी वाला है, लेकिन तोहरे पचन पूरा वीडियो चलावा करो, समझो भैया? और हम अपने आशिक के साथे जाइत हन, केहू हमरे पचन अइहे नाई पीछे कि केहू हेरे खोजे खातिर आइ जइहें।